ललका जिज्जी, मानो चाहे ना मानो, मोटका जिज्जी ही बड़ी मतलबी। हाँ हो दखिनहा, भल कहत हिउ, यम्मे माने और न माने वाली कौन बात है? ई तो पूरा गौंवा जानत है कि मोटका जिज्जी कौनी मॉडल ही। ललका जिज्जी, मोटका जिज्जी तो बहुत बुराई करे सबके आगे रहती, आपन नाई देखती, खाली सबके बुराई, खाली बुराई, खाली बुराई। हाँ हो दखिनहा, हम मोटका जिज्जी से मुँह भरे चाहे बोल ली, लेकिन अंदर में, अंदर में हमार पूरा सिरबिस जरत है, वन्हई देख के। उनका बात बोली हमरे 1% के नीक नाई लागत है। ई बात तो सही है, लेकिन अब कौनो बात मुँह पे बोल जाओ तो ले कट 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 बाजे लगिहैं, ले दन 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 पूरा बोले लगिहैं, ब्यौरा कुल खोले लगिहैं, गरियावे लगिहैं, भला बुरा कहे लगिहैं। ए अम्मा, ए अम्मा। का भरे नकचक्की, आ? ये पड़वा मारे आए, तोसे कहे ना कि बैठ के ते पढ़, ते फिर भागिए। नाही अम्मा, नाही। हम पड़वा मारे ना आए हई। यही अम्मा, बड़की अम्मा ना टाँय टाँय फिस होइ गई। कौन बड़की अम्मा रे नकचक्की, आ? कौन बड़की अम्मा? अरे अम्मा, उहे मोटका अम्मा। वनही किहाँ सभे रोवत है, गावत है, बजावत है, सभे भीड़ लगे भीड़। ई तो गजब होई गए ललका जिज्जी। हाँ दखिनहा, गजब नाई अजब होई गए। ललका जिज्जी, मानो या ना मानो, बड़की जिज्जी रही बहुत नीक। हाँ दखिनहा, ई का कहत ही दादा, लेकिन सहिए कहत ही, नीक तो बहुत रही मोटका जिज्जी। सही कहत दखिनैया, मोटका जिज्जी यस एतना नीक पूरे गौंवा में केहू नहीं रहा। या ललका जिज्जी, आ चली तनी, चली, चली जिज्जी देखे, चली तनी। हाँ हो दखिनाही, चलो, चलो जल्दी चलो। अबहीं कलिया नीके सूखे रही, न जाने चटपट में का हुई गए बड़की जिज्जी के। या बनवारी भैया, ना रोओ दादा, जौन करमवा में रहा उहे हुई। मोटका भौजी छोड़ के चली गई हमरे सबके। ना रोओ, ना रोओ। हाँ हो बनवारी भैया, हमरे सबके देखो केतना बूढ़ टोंग होई गएन। हमरे सबके तो केहू नाई पूछत, भगवानो नाई पूछतिन। औ मोटका बहिनी के देखो भगवान काउ कई दीन कैसे, जौन करमवा में रही उहे हुई बनवारी भैया। या भगवान, मोटकी के जगहिया हमहीं के उठाई लिए होते हो, तब नीक रहा। अरे छेदी काका, अब हमसे झगड़वा के करी, हमार मोटकी? अब के हम्मे सुबेरे संझा गरियाई, या हमार छेदी काका? अरे हमार बड़की जिज्जी, कहाँ छोड़ के चली गयू हमरे सबके? कैसे अब बतुआवा बोला जाई? दुई जोग बतुआई लिया जात रहा। अरे हमार जिज्जी, हमसे एक्को चक्कर बोली बतियायू नाई दादा, चली गयू। काहे चली गयू बड़की जिज्जी? आओ फिर से वापस आओ बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, ई का हुई गए बनवारी भैया, ई कैसे हुई गए जिज्जी, कैसे चली गई? अरे दखिना चाची, अम्मा उबाले रही 5 किलो आलू, आ लगा रही धनिया मरचा के चटनी, उहे खाए के वलर गई, आ वलरे के बाद उठबे नाई करी। अरे हमारे अम्मा। अरे हमारे जिज्जी, कहे होती तो तूका 5 किलो आलू और दई दिया होती। अरे हमार बड़की जिज्जी हो। अलुइया खाते काहे चली गयू हमार बड़की जिज्जी? हमार बड़की जिज्जी, अब के हमरे सतवा घसिया चले जाई ए हमार जिज्जी? ए हमार बड़की जिज्जी, अब के हमरे सतवा झलिया में बैठ के बीड़िया पी हमार जिज्जी चुप्पे चोरिया? अब के हमरे सतवा गोभिया जाई चरावे हमार जिज्जी? आय हमारी अम्मा, तू हम्मे छोड़ के कहाँ चली गयू? ना रोओ हमार बहिनी, हमार बच्चा, ना रोओ। अरे चली गई मोटकी घर खाली कई के। दिहे रहन 500 हजरवा जुअन, न जाने कहाँ खुअस के, तकिया में जो कथरी में चली गई मोटकी। अब मिलबो करी जो नाई मिली हमें पैसवा। अब कहाँ जाए के हेरी हमार बप्पा। या बनवारी भैया, यह मोटका जिज्जी क जान चला गया और तुहें रुपया पैसा परा बाटे। आय। अरे मोरे जिज्जी, निमनवा भतवा किया गई हमारी जिज्जी। हम तुहका ऐसा ना जाए दियब हमार बड़की जिज्जी। या दखिनहा, दखिनहा, ना रोवो ना दौरा, कपरवा पिराए लागी, ना रोवो। अरे हमार ललका जिज्जी, अब केकरे सथवा बैठ के बतुआवा जाई? चार झोंक लिया जात रहा बतुआए, अब कैसे हो पाई, कैसे साग वाग काटे जावा जाई? या दखिनहा बहिनी, का करबो? जौन लिखा रहा उहे तो होई ना, ढेर रोवो, नाहीं तबियत खराब होइ जाई। या बनवारी भैया, अब ढेर देर ना करो, लइ चलो भौजी के, नाहीं तो अब संझा होइ जाई, लइ चलो भौजी क हियाँ। अरे मोरी मैया, ई टोलवा मोहल्लो क मनइये हमरे घरा का करत हैं? रौना पिटना लगाए हैं। आई, ई कुल का हुअत है? हमरे बनवारी तो नाहीं टपक गए? अरे दादा हो दादा, ई तो मोटका भौजी भूत आइ गए, भूत। अरे भाग सुखवा, भाग, भाग ले, भाग ले, भाग ले। ये भैया लोग, हमहू लिहे चलो, लिहे चलो हमहू का। तो आइ गो दादा, हमहू लिहे चलो, लिहे चलो, अरे रे दादा। अरे मोरी मैया, मोटका जिज्जी क भूत आइ गए। अरे भाग दखिनहा, ई लाई गए बड़का जिज्जी क भूतवा, भाग, भाग, भूत आइ गए बड़की जिज्जी क, भूत, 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 भागो। भाग सुखवा, भाग, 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 नाहीं भूतवा उठा के लइ गए, भाग। अरे बनवरिया और सुखवा, तोरे दोनों हमरे ऊपरा एकदम ऊ करा जात हो रे, पीछे तनी भर हटो, भागो रे, भागो। अब का करी जब सिला सिला दौड़त ह तब। भागो ललका जिज्जी, भागो। अरे भागो ना, लइ गए बड़की जिज्जी क भूतवा उठाए के। अरे रुको, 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 हम भूत नाय होई, हम भूत नाय होई। ए भागो दादा ललका जिज्जी, अरे दादा भूतवा रे, भागो, भागो बड़की जिज्जी भूत। या ललकी रुक, ए दखिनैया रुक, अरे हम भूत नाय होई, हम तोरन का मोटकी जिज्जी नाय होई, बड़की जिज्जी। वाह देखो ललका जिज्जी, सबका छोड़ कहिया हमरे दुई जनी के पीछे पड़ गई। अरे भाग, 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 जल्दी भाग, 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 भागो, जल्दी भागो। ए दखिनैया रुक, ए ललकी रुक, कही थे ना कि हम भूत नाय होई, हम तोरन का जिज्जी होई, बड़की जिज्जी। दाई कही थे कब से कि हम भूत ऊत नाय होई, हम तोरन का बड़की जिज्जी होई, लेकिन समझ में नाय आवत है। ये ललका जिज्जी, हमें तो लागत है कि बड़की जिज्जी हुए, जौन मेर बलावत हो डांटत ही, ऐसा तो डांटत रही हमरे सबका। पूरा हो दखिनहा, हैं? सही कहत हो, बड़की जिज्जी हुए। हाँ, हमारी दखिनहा जिज्जी, चलो तनी भर आओ, यहाँ आओ। हमारी बड़की जिज्जी, पूरा जिंदा बाटियो, हमारी बड़की जिज्जी हो। अरे का दखिनैया, कब से चिल्ला चिल्ला कही था कि तोर बड़की जिज्जी होई, कहूँ बड़की जिज्जी भूत आए है? हम जिंदा हई। या बनवारी भैया, या सुखे भैया, आ या दादाजी, अरे ई भूत नाय हो बड़की जिज्जी का, बड़की जिज्जा जिंदा हिन। या हमार बड़की जिज्जी, ई कब से हमरे सब रुआवा पीटा जात रहा, तनको असरे नाई परा तुहैं। का बताई दखिनहा, उ जौन सुंदर सुंदर महल रहा, जौन सुंदर सुंदर खाए पिए वाला सामान रहा, कि का बताई, बहुत नीक हमरे सपना आए रहा, खाए के हुए अलुइया, आ ओलरी गयन, आ बहिनी खूब सुंदर सपना आए रहा। यमराज जी हम्मा लइके गए बोलत बतुआत, आओ लइ गए जब महलिया में, खूब सुंदर सुंदर रहा, देख लेते तो कहती हो दखिनहा, तब अपन चित्रगुप्त लइके आई किताबिया, तब खोलिन, तब कहिन हो लियो, इनके तो अबही टिकटवा पूरा ही नहीं भा है, बस वहाँ से लप दे फेंकिन और झट देना ये हमारा खुल गवा। दखिनहा, कुल झट्टा ही पट्ट काम भवा, लेकिन बहुत ही सुंदर महल रहा, एकदम करेजवा गदगद होई गए दिया कहिया। तब अखिया खुला झट्टे में, तब देखेन तोहरे सब रोवत गावत रहियो, तब हमरे नाई समझ में आवा। ये हमारी बड़की जिज्जी, मतलब कि अपने लौहारे चली गए रहियो। जिज्जी, बड़की जिज्जी लौहारे चली गए रही। हाँ दखिनाही, हमें बहुत नीक लागा, बहुते नीक लागा कि बहुते नीक लागा। हर महीना में अगर केहू हमें लौहारे भेजे तो हम लौहारे चली जाई। हमें बहुत मजा आई गवा, मजा, बहुते मजा आए। दोस्तों, आज का वीडियो यहीं तक। अगर अच्छा लगा हो तो लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब भी कीजिए और कमेंट करना तो बिल्कुल भी ना भूलें। Thank you.